हट। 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 ए, भगवान बचाओ। ए, ए। अबे प्रधान को मार। ए, ए, ए। बताओ, भात एक टाइम होइ गया, एक से ससुर हमरे लुल्ला है, कहिस प्रधान रुका रहा, चलबे हमहू, और ससुर उनका पता ही ना आया है। हमारे ससुर आज लुल्ल तो हम उनका बताइत। अब वही सब पहली भीड़ उड़ जाए, बड़ा देर होइ जाए, अब अउ जाए मा, आ गर्मी इतना पड़ती है, इनका ससुर कहे रहे चला आया, का जनी का करता है। चल दे पहुड़े देखित है, कितनी देर में ससुर आवत। प्रधनवा बरबरात बा, लागत है हमरे ऊपर गुस्सान बाटे। ओह, चल ते इनका खुश करे ताईं इनके नून तेल लगाओ बढ़िया। ससुर के नाती का जनी का करता है, इतना टाइम होइ गया। प्रधान, राम राम। अरे साले, राम राम तो आओ ओढ़ी बिछाई। का हो प्रधान? इतना देर होइ गवा, कब से कहा कि बैठा रहा, हम आवत है, तोहरा इंतजार करत है ससुर, नहीं हम चला न गहोई। प्रधान का बताई, मेहररुआ से ना आज झगड़ा होई बा। अरे साले, तोरे मेहररुआ झगड़ा होइ गया, हमसे लेके का मतलब है? उहे कलह मचाए दे रही से। तो कलह मचा लिए रही तो हम तोका समय से आवे के चाही। अब का बताई प्रधान, हम आपन दुख बताओ तो तू रोवे लग गया। का भवा रे? मेहरारू आज खाना में दाली में नमक कम रहन, ओका हम बोल दीन, उनका मारी दो तीन लात। ससुर का, तो ऐसे कम होया है। अरे दाली में नमक कम होइ गया, तोका कह दे के रहे, आराम से समझावे के चाही ना। रोज कम रहत है। रोज कम रहत है, तोका एक दिन साले हाथे डाल के बता दे कितना डाला कर, इतने पानी में इतना पड़त है। प्रधान, एक दिन हमरे की आग खाई देखा। का भवा रे? दाली में दाल ना रहा, पानी रहा सब। अरे सारे, पानी में दाल रहे, दाल में पानी रहे? अरे दाल में दाल ज्यादा रहे चाहिए ना, पानी में पानी रहत है। तो ससुर खरीद के लौटे ना होगा तो कहाँ से दाल डाले, पानी में डाल के तोका खियावत। चला ठीक है, जौन होई होई, अब बतावा का काम है हमरे लिए। ससुर, हम जानत है कि तू सब हमारे कहा करत है, लेकिन आज कैसे लेट होइ गया, यही बिना तोरे ऊपर गुस्सा भए। ओकरे लिए क्षमा चाही प्रधान, अब का बताई। ससुर, इतना टाइम होइ गया, भात एक समय, अबहीं लाई साई मिले? हाँ प्रधान, भतवा चलाई गया ना। ससुर, अपने कह के भूलू गए। मेहररुआ डिस्टर्ब कर दे रही प्रधान। मेहररुआ डिस्टर्ब कर दे रही। भुला के रही बरे। देखे ना है ससुर, मेहररुआ न भूल जाए एक दिन। प्रधान। हाँ। तोके बरे भतवा में ना लमकवा मरचा और नींबू ले चलब तोरे बरे। अच्छा ससुर, लेत आए है तो हमका पाली से बारत है, जाना प्रधान खुश होइ जाए। नहीं। ए प्रधान भोसड़ी। का है रे? ना दलिया खाए। दलिया खाए जा। तोका ससुर भात खाए बिना नेवता मिला है कि हुआँ दाल खावा? अरे दाल खाब, कटालू खाब, अब बुनिया खाब। बाबा जी ठुल्लू खाया साले, हुआँ भोसड़ी के मूत पी के आया है यहाँ। प्रधान, ए मूत ना बा। अउ का बा? ए हमरे लिए अमृता, अमृत। तोरे बिना सारे अमृता, तब या सारे मेहरारू इधर उधर मुँह मारत है। ए, कहाँ मुँह मारत है? हमरे लिए मुँह मारत ना। ससुर पी के आवत होगा, लुड़ुस होइ जात हो। प्रधान? हाँ। जब लुड़ुस होइ जाई थी ना, हाँ। तब मेहरारू हमार आग मुँह ना डाल के मुँह ना मारत है। हाँ। तो ऐसे सकलिए दिखाता है भोसड़ी के। चला आवा, चला, नहीं तो पौबो न करबा खाऊ का। मरबा? चल उठ सारे। लुल। चल। चल। चल जल्दी। चला, चला, वरदान तक खाया। साले हमका छुए नहीं, चलाओ। उठ रे लुल्लू। अपने तो ना पीता, हम ना पिए दे, हाँ। चला, चला ना, रत्था बरा भोसड़ी के, चल। आओ। हाँ। ससुर के नाती है भाई, बकैती मारबे ना। ए, सुन रे। हाँ प्रधान। अरे, हुआँ हम पेशाब करे के भूल गए है। जा पहले कह के आओ हमार संती, तो चली। और साले पूरा काम करत है, एकरे बिना तो तेल लगावत है, नून मरचा लेके चलता है, एका ना कह पावत है। हम ना जाब, जा। चला जा, बहुत होई, नहीं मरे चप्पलन के भाई। चाहे मारबे, चाहे जो, हम ना जाब। साले नहीं के हमार सब कहा करत ही, कहा ना कह पउब्या। ना करब, ना करब, का करब्या? यहाँ, यहाँ। लौट के आ पहले हियाँ। कहा थी नन्हे भाईवा? हाँ भाई। बहुत तगड़ी गर्मी पड़ती है भाई। ए भाई, एगो देखा यार, बहुत तगड़ा झगड़ा होत है भाई। हाँ यार। अरे भाई, ढेर दिन से हमार हाथों खजुआत रहा। खजुली तो हमरे होत ही है, जान ले। कहत चला ही मिटा लीन जाए। मन तो हमरो कहत बा। इम हाथ साफ कर लीन जाए। आओ ना देखा तब मारा झमाझम। जाने? झमाझम ठीक बा, पहले, लेकिन एक बात बा, कहूँ सारन चिन्हात ना, हमहिन तो उनका ठोके लागेन तो। चुप रहा यार, मार मूर भाग चला जाए, बताओ ता हुआ। चला आवा चली। पक्का? हाँ हो। चला फिर हाथ साफ कर लीन जाए। चला। आवा, आवा। साले, ए भोसड़ी के, रुक। यहाँ जल्दी। चला आया नहीं, मार तो मार सारे जौन मुँह पे आ। साले, का रे? हाँ। तोहरन सारे चक्कर में भाग। हट। ए, ए, ए। हट। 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 ए, भगवान बचाओ। ए, ए, ए। अबे प्रधान को मार। ए, ए, ए। सारे। तोहरे चक्कर भोसड़ी के मरा नहीं हम। साले नौटंकी न करे होता ना, गजनी कौन है भोसड़ी वाले मार मार भाग गए। ए वो का साले मुँह। चल। बता। आया सारे। ए माई। हाँ। ए सारे कौन आवत है सारे, चला। आया सारे। अरे राम। आहा। बहुत मारे न सरवे। तोरे सारे चक्कर में दोनों। अरे राम, अरे राम। अरे प्रधानी घुस के गाड़ी में। चप्पलवा का है ये? जाई भैया, अकेले के मिले उले न जाई, हम भात खा जाई। ऐसे ऐसे सारे पेले यहाँ गाड़ी कहाँ कहाँ भोसड़ी वाले मारे यहाँ गाड़ी के। ए प्रधान। ए मुरा। हाँ। का रे भोसड़ी के, सारे हमका मार के उलार कइ देहे, और तू कहाँ ससुर भाग गया छोड़ के? हम कहाँ करे प्रधान तोका? चल बे दलिया खा। दलिया खा जाबू, दलिया खा जाबू। हमका सारे मार के ओढ़न लाटा कइ देहेन। कहाँ कहे न भोसड़िया वाले जानत है? हाँ, हमका का पता, हम तो ये पड़ा रहे। चल दलिया खा, चल बे, दलिया खा। ना, ना, तू घूंट मार ले। हैं? मुंह बनवता सारे। तब भोसड़ी वालन कहाँ नेवता खवाला बा जात है, नौटंकी करे हैं। कहा तही दुल्हन? हाँ। कौनो एक दिन लौंडा देखू भागत जात का? हाँ, देखे तो दुइ जने जात हैं। केकरे घरे के रहन? हम एका ना बताए पाओ भाई, केकरे घर के हैं। का बतिया है, जौन पूछत है? अरे, अब कैसे तोहका बताई, एक ठोर हमार ससुर लुल्ल रहा साथी। हाँ। आ ओकर सारे के कौनो बात कहे, सुनिस ना, ओका ताई के मारे, तो वे सारे ताई के हाथ ताड़त रहन, हमका गिराए के मारे लागे। अच्छा। हम एक गाँव पता नहीं, हमका न चीन्हत होबू। नाही, हम तो चीन्हत नाही होंगे। और ससुर हमका मारे, तो हम सोचे, सही तो उसी से पूछ ली, कहीं जानत हुआ। ना भैया, जानित नाही, केकरे घरे के हैं, जा देखा आप। अरे राम। हाँ, यहाँ चली पूछे ला देखी लकड़ी आगे। गोड़ लगी। हैं? जा हेरा आप, जहाँ जे देखे हो। कहो मलाई वाले भैया। हाँ भैया, बोला। कहत ही। हाँ। एक दू ठी लौंडा देखे कौनो जात रहेन हैं। भैया गएन तो दू ठो हम भागत, लेकिन हम उनका चीन्ह नहीं पाए के है नहीं। अरे भाई। का बतिया का भाई, बताओ बे। अरे भाई, एक ठे हमारा चेला रहा, उ ससुर लुल रहा है, उ भी तनिक ठुन किया है, सारे मार के हमका मलाटा कइ दे। तो ओकर कौनो संबंध रहा होई? अरे कुछ नहीं यार भैया, ओका सारे के मारत रहे, हमारा चेला आया। तो? और ससुर हमका ससुर मारे लागे, गिरा के। हाँ, तो जानत रहा हूँ ना तोका कि तू के यहाँ काहे के मारत था। अरे भाई, ना जानत रहे तो एक ठे मलाई खिया देता। और भैया आया घर, पैसवा ले लिया है, तो गरमा नहीं, ठंडा ही जाए यार। तो अबे पाया ठंडाना ना। अरे बेटा, ठंडा नहीं तो खिया देता जाए। पैसवा? पैसवा कहा दे, घर आके ले ले। अरे यार, घर तू ना रहबे त कैसे ले मलकिनी से? हाँ, ले ले, ठीक। चला भैया, ठीक है। लावा। कौन वाली देई तुमको? अरे, कौनो खिया दे, बात आई, ठंडा ही है। पी लेबे? सब चले आया, घर पैसवा ले ले आए। चला अरे, नीक देता है यार, ये तो कान कैसे है, कुछ अच्छे देते हैं। चला। चला भाई, लेकिन आप मिला, मिला जरूर। ठीक है, ठीक है।